यतना तू काहे जल्दी आने बाटियो? कहूँ जाबे आबे तब नाई आयु? आय, मेहमानवे अउता होइहैं, केतना जल्दी आई जइहैं, केतना जल्दी। पाई मार के जाके अपन काम करो, रख दे पकौड़िया, रख दिया। ए नाही तब, आई ही ऊ कराए। काहे डांटत हियो मम्मी का? आय दादी, काहे डांटत हियो? जानत हियो ना, हमार मम्मी दिन भर कमे करत रहत हैं। अरे तू तहार मम्मी बड़ी निहाल करत हियो, निहाल। ए हमार बच्चा, चुपाई मार के बैठी रहो, बैठी, देखे आवत हई तुम्हें। आई जौन जिभिया चलत बाटे, कैचे निहाई त ना कतर, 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 कतर। आज के दिने अपन मुँह बंद रख्यो, बंद। अगर एंट संट तोहरे मुँह से निकला त तोहर मुँह हम तूर दिया बाय। हे अम्मा, ते परेशान ना हुअस, तनिको परेशान ना हुअस है। बहुत बढ़िया घर देख के आए बाटे अपने बिटिया खरती। बुढ़िया इतनी नीक रही कि का बताई। और जौने घर का बूढ़ी नीक रहे, तौने घर का त मनई नीक रहिहैं, मनई। जाने अम्मा। ए हमरे गुड़िया के पापा, नीक किहा बुढ़िया के देख के आ बाटल, नीक है बुढ़िया। नहीं त हमरे घर घतन जो घर मिल जाई हमरे बिटिया के ना, त हमरे बिटिया के जिंदगी तबाह होई जाई। त मने त कहे का चाहत है, का कहे चाहत है? हमरे कारण तोर जिंदगी बर्बाद होई गया का? बर्बाद होई गया हमरे कारण? हाँ, सही समझियो, सही। तोहरे कारण हमार जिंदगी त बर्बाद होई गया, बर्बाद एकदम। अब अपने बिटिया के जिंदगी थोड़ी ना बर्बाद होई दिया बे। हाँ, तोहरे घतन झटुअर बूढ़ी के घर बियाह कई के। या पापा, कई का सजने चुपाई जा, काहे इतना चिल्लाते ना, अब हम उठ के भागी जाबे यहाँ से, जानियो। ठीक है बिटिया, ठीक है, तू ना परेशान हुआ, रुक जा, हम शांत कराई दी थे दुई के दोनों जनी के। का अम्मा, तू तो बड़ी बड़कवा हो घर के, तोहरे और अक्ल बुद्धि नाई बाटे। जाना थी बिटियन खरती आज रिश्ता हम गए रहन देख के आए बाटे न, अब तो हियाँ रिश्तेदार, रिश्तेदारन के समझना तोहरे सब जने चुपाई मारे रहे, हमें बतुआई दिया, नहीं जानत नहीं बाटे। अगर ई रिश्तवा टूटा हमरे बिटियावा के, तो तोहरे लोगन के हम कहबे, तोहरे ही लोगन के। हमें का कहबा? जरिया जाए तोहरे लोगन से बतिया करे लायक नहीं बाटे। बस एक बात हमार कान खोल के सुन लिहाओ, तीन के तीनों जनी के मुंह में के एक्को बोली डरिया के नहीं चाहिए बाहर, नहीं जान के जाओ, जान फिर तोहरे लोगन का काल बनी जाबे हम। हैं? दिमाग खराब कई के रख दिया था, तुर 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 बजते रहत है दिन और रात तोहरे लोग। राम राम भैया, राम राम। राम राम राम। बैठा, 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 आवत आवत थकी गए हुआ, बहुत थक। ऐसन कउनो बात नाई बाटे, थकी वकी नाई बाटेन। काहे कि जानत है यो, 2 लाख का गाड़ी खरीद दिया रहन बेटवा खातिर, ही गाड़िया बैठ के आ बाटेन गड़िया पे। और भैया, आपन हाल चाल बतावा, ठीक बाटे हो ना? अरे, बहुत पूछत पछोरत आ बाटेन तोरे घरे। कहेन अपने बेटवा से कि चलो रिश्ता तुहे खातिर, चलो पटरिया आई त बाटे, चलो। आवत नाई रहीन, बहुत शर्मात रहीन, लेकिन जबरदस्ती लइके आ बाटेन। अब देख लियो हमरा लड़िकवा के कौनी मेर बाटे, फिर ओके बाद शादी बियाह के बात हुई, ठीक है? लेकिन इतना बाटे, हमरे पीछे पीछे दुई ठो जासूस आइन है, तब आप सबसे हम कह दिया चाहित बाटे कि जासूसन के तनिको पता ना चला कि हमरे रिश्ता देखे आ बाटेन, रिश्ता देखे। का बात करत है? तोहरे पीछे किया बाटे हो? अरे भैया, अब का बताई, वंधन के कारण हमरे बेटा के बियाह नहीं हो पावत है। उन्हरे चाहत है कि खाली कमाए कमाए हमारे बेटा उनके लगन कह दिए। टोला पड़ोसी हुआ भैया, टोला पड़ोसी हुआ। टोला पड़ोसी का इतना हिम्मत बढ़ी है, इतना हिम्मत बढ़ी गया कि बियाह शादी नहीं होई दी है। बोली तो तड़ाका, हमें तो लागत है या नहीं हुए दिया इनके या नहीं। अरे बहिनी, ये तो बहुत तड़ाका तड़ाका बोलता है, ये तो तीखी मिर्ची हुए मिर्ची। अरे तो हाँ, मटका टक्कर दिया लायक बाटी। हमरे संभाल लेबे, तू परेशान ना हुआ। उनके लोगन के सामने ऐसन बुझाइए ना देबे हमरे कि बियाह करावे खातिर आए हो। कह दो रिश्तेदारी में, रिश्तेदारी में। बस लड़किया लड़का के पसंद कइले और लड़कवा लड़के के पसंद कइले। बस इतने हमन के लिए बहुत बड़ी बात हो जाई। वैसे बतावा, तोहार लड़कवा है कहाँ? बिलगात तो नहीं बाटे हो? एक बात हम कह दिया चाहित बाटे, कान खोल के सुन लियो, कान खोल के, हमन का धोखाधड़ी ना बर्दाश्त नहीं होई तनिका, पसंद बिल्कुल नहीं बाटे, तो हमन से धोखा करे के बात त सोचा तक ना। ओ हो हो, हमें त बुझात बहिनी, ई त बिटियावा के दादी हुई, दादी। बोलावा अपने बेटवा के, बोलावा, हमहू देख ली। अरे अपने नतनी के बियाह करित बाटे, बिना तय तमाम किए, बिना देखे, बिना बूझे, ऐसा थोड़ी ना कह देबा केहू के लगे एक ठो हमरे नतनी है। अरे हाँ, हाँ, काहे नहीं दाई अम्मा, काहे नहीं? बोलाई के बाटे अपने बेटवा के। अरे हमार बेटवा हीरा है, हीरा। रिजेक्ट तो नहीं है का पाइबो। बेटा बनवारी, ए बनवारी बेटा, कहाँ आया? हे आ बेटा बनवारी, ये बोलावत हिन भीतरी तू, हे आवा। नमस्ते दादी, गोड़ लागित बाटे चाचा जी, गोड़ लागी चाची जी। लड़िकवा में त कउनो आय बनाई दिखत बाटे, अब हम कैसे एकर बुरैया करबै? आय, जवानई दिखत बाटे, अबहिन जवानई, ऐसन लागत है कि अबहिन 20 साल के बाटे लड़िकवा। खुश रहा बच्चा, खुश रहा, बैठा, बैठा कुर्सिया पे। नहीं, नहीं चाचा जी, हम ठीक बाटे। अरे ऐसा कैसा ठीक बाटे बच्चा, मेहमानी मा बाटे, बैठबो नहीं? बैठा, बैठा, हाली से बैठा। अच्छा ठीक है चाचा जी, जितना जिद करते हो तब बैठ जाई था भाई। लड़िकवा त नीको बाटे, संस्कारियो बाटे, तुरंत पहुँचा है, तुरंत सबसे प्रणाम नमस्ते कर ढारिस बाटे। बस देखे के बाटे हमरे बिटिया के पसंद आवत है कि नाई। और बताओ बेटवा, का करत हो? काम काज का करत है? दुकान बाटे खुद के किराना का, दुकान चलावत हिन, दुकान ही है। अच्छा त केतना बड़ा दुकनिया बाटे, आय? बड़ा बाटे कि छोट बाटे हो? जब से आ बाटेन, तब से बकर बकर बोलि के ई बूढ़ी दिमाग खराब कइ दिस है दिमाग। जैसे ई लागत हमन के बारे में पूरा छानबीन कइ के बैठी है। या काकी, का बताई अब तुमसे, है दुकनिया है, हाँ, बड़े है दुकनिया जैसा है। ऊपर वाले के दया से नीके सुख बाटे, हमार परिवार अच्छे से रहत है। अच्छा त खेत बारी केतना है? 25 बीघा खेत बाटे, 25 बीघा। ये अम्मा, झूठ काहे बोलत है रे? 25 बीघा थोड़ी ना बाटे, और खेत है अपने। दहिजरुक पूत, तुहे अकेले के बताई त बाटे 25 बीघा है, जानियो? आ चुपाई मार के बैठा रहो, कहीं था मुँह ना खोलेउ, नहीं तोहरे मुँह में हम माटी हुरी देब, माटी। माटी काहे हुरबे? समनवा तो लड्डू रखा बाटे, लड्डुए दे दे, खाई ली। नहीं तो बाटे हमार नाक ना कटायो, जानियो? तब बेटा, हमार बिटियावा कैसन लागत ही तुहैं? नीक लागत है? पसंद वसंद हुए तो बताई दियो। ये लागे बताए बताई दियो, नहीं तो आगे चल के कौनो प्रॉब्लम राब्लम होए तो जानत नाई बाटे, बहुत बड़ी बात होइ जाई। चाचा जी, आपका बिटिया हुए, सुंदर तो ही, बड़ी नीक लागत है, बहुत खूबसूरत है। आ जौनी मेर के है, तौनी मेर के काम काज भी कई लेत हुए। नहीं, हमार नतनी काम वाम नहीं करती, ओकर माई खाबो बनावत ही, जानियो? हमार नतनी बैठ के खाती, बैठ के, काहे कि हमरे बड़े घर का मनई हुई, छोट घर का नहीं कि बना खाई चूल्हा फूकी। कौनो बात नहीं, कौनो बात नहीं, तोहार बिटिया बनावत नहीं, हमरे घरे बिटिया ही, पतुआ ही, आ जानत नहीं बाटियो, हमार पतुआ बिटिया बनाए ढारत ही खाना, इन्हें नहीं बनावे के परी खाना वाना। लेकिन अम्मा, ये अपने घरा कहाँ जात है? कहूँ छोटकने खातिर रिश्ता तो देखे नहीं आए हैं ये? मनो अन्हरही दोनों मिले हुए जन परेशान करत ही, बियाहवा नाई होए दिए चाहत हई। का बा भैया, का भा? आई गई दोनों मिली। अरे हमार भैया, अब का बताई हम तुहैं, का बता, हमरे बेटवा के फंसाए के रखी हैं। कहूँ जब बियाह शादी करती रिश्ता देखा चली जाई तो बाटे, इतना धन दौलत हुए के बाद ये अन्हरे हमरे बेटा के बियाह नाई होई दियत ही। हमरे बेटवन पे डुआरा डालत ही, डुआरा। लेकिन हाँ भैया, हमार बेटउआ बड़ा शरीफ बाटे, पलट के इनके लगन पे घास नाई डालत। हमार बेटउआ बड़ा नीक है। हाँ, चाहे पूछ लिया। का रे बनवरिया, इनका लगन के बताई दे कि ललकी दखिनही तोर चक्कर चलत बाटे। ई का बात करत है रे अम्मा? ललकी दखिनही हमरे बहिन घतन हई, ऐसे थोड़ी ना बोले के चाही। तहूँ है रे अम्मा, सोच समझ के बोला कर। हाँ, हाँ, समझ गयन, समझ गयन। लड़िका में नाई कौनो प्रॉब्लम बाटे, प्रॉब्लम बाटे तो ई दोनों मेहररुअन में बाटे, मेहररुअन में। हमें तो नाई लागत है मेहररुअन में प्रॉब्लम बाटे, सबसे बड़ा प्रॉब्लम तो इन्हीं में बाटे। या नहीं देखत ही तनी घरी में मगरमच्छ के आंसू बहावे लागी। अरे हमार दादा, हमरे बिटिया के जिंदगी के सवाल बाटे, जिंदगी का है। हमें तो लागत है दुनिया में सबसे बेकार सास इहे बाटी बुढ़िया, बनत ही नीक नीक। का भा भैया, का भा? अब का बताई, हमरे बेटउआ के कौनो गलती नाई बाटे भैया। अगर बियाहवा नाई करे चाहत है ना, तो जबरदस्ती नाई करबे। मने हमें लागत हमार अम्मा छोटके खातिर रिश्ता देखे आई ही, रिश्ता। चला अच्छा बाटे, रिश्ता देखे आई है, होई जाए हमरे छोटके के बियाहवा, तब नीक रही। कहा ललका जीजी, कुछ सुनात बाटे, का बतुआत हई? हजरिया जाई रिया, हमरे तक कुछ नहीं सुनात बाटे, का बतुआत हई? आ ई इनके घर के रिश्ता, कैसन रिश्ता? हमें तो नहीं लागत है कबो इनके लगन के जिक्र नहीं बूढ़ा की है, आज पहली बार इनके लगन के घरे आई है। अरे ललका जीजी, ये बिटिया के देखा किस सवर के बैठी है, कब रिश्ता उश्ता तो नहीं देखे हैं बड़े जने खरती दादा। राम, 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 ई का बोलत है रे दखिनही, का बोलत है? मने ऐसन कैसा होइ सकत बाटे? बुढ़ाई गइन, बड़े जने बुढ़ाई गइन। अब बिटिया के उमरिया 20-25 साल से कम में होई, ज्यादा नहीं होई। हमरे से तो छोटा ही छोटा। अरे ललका जीजी, लेकिन अगर छोटकू खरती रिश्ता देखे आउती, तो छोटकू के लइके आउती कि बड़े जने के लइके आउती? होइ सकत बाटे रिश्तेदारी में होई तो। सही कहियो, इहो होइ सकत बाटे। चला बाद में पूछ लिया जावा जाए, अउरी का। का बेटा, हमार बिटियावा तुम्हें पसंद हई कि नाई? पापा, हमें पसंद बाटिन, हमें पसंद बाटिन ये। हाँ, हमें तोहार बिटियावा पसंद हई, बस बात ई पड़त बाटे कि हमरे भइया के पसंद हई कि नाई। बुरा न माना त एक ठो फोटो खींच ली। अरे हाँ, हाँ, काहे नाई फोटो खींच लिया बाऊ, खींच ला फोटो, खींच लिया, हले, खींच लिया, खींचा ले बहिनी, खींचा ले, पोज दे, पोज। अभी फोटो में छोटकुआ के लगे भेज देब अम्मा, छोटकुआ के लगे। के जाने बेटी ने छोटकुआ के पसंद आई जा, पसंद। छोटकुआ के पसंद आवत हई या नहीं आवत हई, उ नहीं मैटर करत है, जानियो। बस तुहे पसंद हई ना? हाँ अम्मा, हाँ, बड़ी नीक हई बिटिनिया, बस काम काज आवे के चाहिए अउरी। खाना वाना नहीं बनावे आवत है बेचारी का, बनावे के सिखावे के परी अउरी का। चल कौनो बात नहीं बाटे रे अम्मा, मोटकी सिखाई दी, सिखाए खाना बनावे के। चल अम्मा, चल, अब अबियर हुआ त बाटे, केतना देर तक बैठी रहबे यहीं? अरे बैठा बच्चा, बैठा, अपने घर समझाऊ, कहूँ भागत चला जात बाटे, केउ खदियारत बाटे मारे का, आ मारत केउ दौड़ावत है। अरे नहीं, नहीं चाचा जी, फिर भी घरे जाए के बाटे, जानत नहीं है, घर का मनई परेशान होइहैं कि केतना देर लगाई दिनन के लोग। ठीक बाटे चाचा जी, गोड़ लागित है, जाइत हमरे घरे, नहीं जानत नहीं बाटे, तनिका चा अबियर होई त हमार। चुपाई जा। काहे रे अम्मा? दहिजरक पूत, कहे हैं ढेर ना बोले ना, कहे हैं ना, अब्बे तोहार मुँह अब्बे निचवा ही लेबा, अब्बे निचवा तोहरे मुँह का भरता बनाई दहिजरक पूत।